ए भैया, तोहार 100 रुपया गिरा है यार। हमार कौन पैसा था यार? हमार थोड़ो होई। अरे यार, तोहार दुआर तोहरे तो होई। ला, ले ला अपन। यार, तू तो बहुत ईमानदार निकला यार। हाँ, ईमानदार तो ही, ले ले अपन भाई, ले ले पैसवा। तोरे ईमानदारी पे कुछ हमका और देत बनता है का, तू रख लिया। रख ले? हाँ, 100 ले हमसे वो। एक रखा। का करिएगा? अरे यार, तू इतना ईमानदार है कि आजकल के मतलब समय में के बतावत नहीं, पैसा चुराए के भाग जाता। तू पाए हाथ दे देता हमार, तू रख ले 200 रुपये तो कर दे दिन ट्रीट, ले जा। 100 रुपया और दे दे तो ले जा, 200 तोहार हो गया, बन जा। अरे यार, बड़ा अच्छा आदमी है, 100 के यार 200 दे दी। अरे यार, हम सपना तो नहीं देखा थे, चुटकी काट देखी तो। हाँ यार, सही सही यार। अरे यार, आई। हमका लागत है यार, सपना तो नहीं देखा कहीं सही यार। Oh no! अरे यार। हाँ। अरे यार, ई तो सही सही 200 दइ दीस यार। Oh, no, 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 no. अरे यार, मजा आई, सही सही 200 पाई गई, तो कमाई हुई गई यार। चली तो बताई, मजा आई अब डबल का। ए भैया, ए, तोहार 500 रुपया गिरा है यार, एकदम कड़ी कड़ी के। ए यार, हमार कहाँ 500 होई, हमार पैसा ना दे भैया। अरे आई तोहार दुआर मोहरा तोहरे न होई का, हमार होई का? और हाँ, ये चैन खुला है, तोहरे यहाँ गिरी गए लागत है, ले आना पे पकड़ा भाई। हो सकत है गिर के होई, ले ठीक है, कर रखे रहा, तो का ऐसे बड़ा इनाम देगा मांगता है, बहुत ईमानदार है भैया। अरे यार, हम देत ही भाई, तोहार पैसा ईमानदार तो ही नहीं, रख ले अपन। अरे, एका रखे रहा तो का और हम देत ही 500। जा खा पिया, मौज करा, खूब मस्ती करा, घूमा जा, घूमा तो लाइफ रख लिया। जा। इस तरह ईमानदारी के पास आए नहीं, तोहार ईमानदारी देख के देते, जा खूब मौज करा। रख ले, रख तो भाई। नहीं, ले जा, खूब मौज करा, उड़ा यार, जा, खूब ले जा, जा। अरे यार, पैसा डबल करे वाली मशीन तो मिल गया है, अब तो खूब पैसा डबल कीजिए। चली पहले पवन से बताई तो। अरे ए पवन, ए पवन, ए पवन। सारे गए भाई, मारता मुसु फोर व्हीलर लाग गया था, उधर देखा नहीं, कहाँ गए ये पवन, पवन करे, मार भागत चला आवत, हस मार इतना खुश। अरे यार, पहले देखबे ना, देखता पैसा डबल करे वाली मशीन मिल गया है हमका। जितना दे, 100 दे, 200, 200 दे, 400, 500 दे, 1000, हमका लागत देखा लाख देबे, 2 लाख मिली। अरे ससुर, का कोनो मशीन बनवाए गए है, का दिन छापत हा हमारे डबल सिबल करता है। अरे यार नहीं, वो वही जो गजोधा है ना, वो घरा किनरवा है गौना के, यार उनके किया यार 100 रुपया गिरा रहन और उनका उठाए दे दी, हमका कहे बहुत ईमानदार है तू, 200 दे, 100 रुपया और निकाल दे दिए, कहीं नहीं रखा है उनका, जा तू खा पिया मौज करा। हम आए यार कि हम अपन मुंह धोवे, हम कहे सपना उपना नहीं देखा था। तो यार देखे सही रहा, फिर दोबारा गए झूठी कैसे 500 नोट निकाल रख दी ना, कहे यार भैया तोहार 500 नोट गिरी है, लेकिन हम कहे 500 और निकाल दे, जिन कहीं जा तू खा पिया मौज करा, और तोहका विश्वास ना हो जा तू देख के देख लिया। सही? आओ। तो ठीक है, चल तो फिर। चला। चल, हम जाएगा हम। चलो। ए भैया, यार तोहार 500 रुपया गिरा। हमार पैसा ना यार, क्या? अरे यार भैया, तोहरे बगैर गिरा से तोहरा यार नहीं, और के के होई? अच्छा, ये बताओ, तू यहाँ का करे आया? अरे यार भैया, हम तोहरे लगे आए कि हमार वह खेतवा झुरात है, हम कहे कि इंजनवा से अपने नहीं भर देते, सेंक देते, चलिए बढ़िया हो जाता, झुरान जात रही से आए। यार, हमार पूरा गौरा ही मान। अच्छा, ठीक है, ठीक है, इंजनवा लइका सींच लिया, ओकरे बाद ई 500 रखा, और ला 500 हमसे और इहो रख लिया। तू बहुत ईमानदार है, पूरा गांव ईमानदार है अपन भैया, ला इहो रखा। और इंजनवा बाटा, इंजनवा लइका हो, सींच ला हो, पैसा जिन दिहा। अच्छा, अच्छा भैया, ठीक है भैया। हाँ, जा। पैसा एक आपन चाहे दे जा। नहीं, रख ले तू, ईमानदार है भैया, जाकर नाश्ता पानी का ही ला कुछ। ठीक है भैया, इंजनवा ले जाए। हाँ, हाँ, ले जा, ले जा, फ्री में ले जा, हो बस, ठीक, ठीक। जा। अरे यार, 500 दिन, 500 जा, और मिल गए यार। यार, ये आदमी के यार, का हम कही, धनवान कही, कि अमीर कही, कि यार कम दिमाग का है, कि पढ़ा लिखा बा यार। यार, 500 दिया तो 500 एक्स्ट्रा मिल जात है। एक दाई फिर चली ट्राई करी तो ओकरे बाद फिर देखी कैसे आदमी का बा यार। अभी मजा आएगा ना भिड़ू। भैया, ए। हट बे, हट, सुबह से नहीं निकाल, लात मारा सारे भैया। ए भैया, अरे यार, यार, तोहार 1000 रुपया गिरा है यार, खटिया पे। जाके वो सरक गा। जब कहीं से मिल सका, हम पैसे तो बात। अरे यार भैया यार, हमार है देखे कि तोहरे जेबो में बगलिया रहन, तू सोवत रहा, सरका रहन, तोहरे पैसा होबे करी भाई, और का हमरे पास इतना पैसा कहाँ से आए? पहले ही बता, तू ये का करे आया है? अरे यार भैया यार, इंजनवा लई के और ओका चालू करी, और ओकरे बाद देखी पनियन बहावे, फिर बंद करी, फिर आई चालू करी, फिर देखी झाँकी पनियन बहावे, फिर आई फिर चालू करी। तो एक जने आवत रहे तो कहे, "कसो का भवा, काहे बंद करता है, चालू करता है?" हम कहे, "यार इंजन लाए ही फलाने का, ओकरे बाद ओका चालू करते पनिये नहीं देता है।" वो देखे तो कहे, "अरे ससुर, सेक्शन तो भूल गया, सेक्शन लाइन नहीं ना, इंजन लाए सेक्शन रहा नहीं भैया, इंजन अकेले चला गए।" तो सेक्शन वही नहीं गया का? ना ही, सेक्शन में कहाँ रहा, ठीक है। और सब्जी वाले कमरे में बस सेक्शन में डाला गया। आज रुक, रुक, एक रखना है, 1000 रुपया और दे सकी। अरे यार भैया, ये तोहरे पैसवा 1000 हमका काहे देता? अरे रखा जा, दारू सारू पिया खूब, मुर्गा उर्गा लई यहाँ, खाया पिया खूब बढ़िया से, और दोस्त यार खवाई दे, हाँ, ये होई तोहरे। और दोबारा ना आए, अगर कोनो चीज भूला उला हो तो पहले बताए दे, को मका कर देता। नहीं, बस सेक्शन के भूला रहे भैया। हाँ, तो हमका सोवे दे लगी, जा, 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 बस। सो जा। अरे यार, हम प्रधानी लड़वैया ही, सोचत रहे कि 100-200 रुपया इनका सबको दे दी खाए पीने, और ये सारे परज के यहाँ रोज आवत ही, दो दो बार पैसा लइ जात, 1000, 500-500 यार दे दे, तो सोची थी खाए पिए जाए, ऐश करें। प्रधानी के चक्कर में सारे हमका बर्बाद कइनी है। ना हो कि आवे इनका सारे के संगे बहुत बड़ा गेम करी थी, आवे कि पैसा लगे करे, आए तब किसान के देख नहीं पाएगा सारे। 5, 5, 10, 5, 15, 5, 20, 2000। अरे यार, एक तो हम पागल सोचत रहे यार कि वैसे ना यार, एक तो बहुत यार बड़वार आदमी है, बहुत है यार, मार डबल पे डबल देता है। हम सोचे सपना अपना देखत है कौनो, लेकिन ये तो हकीकत ही है यार। अब एकरे साथे यार कौनो बड़ा गेम खेले के पड़ी, करोड़पति बन जाई। चली मनोजवा से मिली, पहले ओका हेरी तो दोनों जने फिर एकरे साथ कौनो बड़ा गेम, तगड़ा पैसा लेके आई, ओकर बाद तो दे, एक बार डबल कराई। चली देखी कहाँ है। सरसों भैया, कतौ तोका मनोज दिखाने ने का? यार, हमका तो नहीं दिखाने ने यार भैया। उनका यार हेरत ही कभी तोका भेटाने नहीं हो? नहीं यार, हमका तो नहीं दिखाने ने यार। अच्छा, चली, चली देखी यार। अरे यार, एक कंजक लगा है कि ता तो मतलब पैसा हवा वाला है, कहा यार, आज नहीं, नहीं ना। पैसा वैसा पाए बा, मार डबल करे बा, कतो हमको लगा तो चलत नहीं कहा है। पार्टी सार्टी करे तो कौनो जगह। यार, अरे चली आगे देखी तो। अरे यार, कौन ब्रांड लेई यार, हमरे समझ में नहीं आवत है। मुर्गा कटवाई कि बकरा कटवाई? अरे यार, एकदम डबल करे हमका लागत है। खूब आज माल खाए के मिली, मुर्गा, बकरा, चाहे जैसे खा, डबल पैसा करते नहीं, मशीन है ही नहीं है अपने पास। अरे यार, कहाँ से आवाज आवत है यार? एक यार, मनोजवा के यार। कस बे, हुआ का कर सारे, काहे ऊपर चढ़ गया? हाँ भाई, गिरबा हड्डी पसली टूट जाई सारे। चल नीचे सारे, उधर उधर खा ले। आओ खा ले, तो एक चीज तोका बताइए पूरा पहले। हाँ, का या? तब तोका कहाँ कहाँ ढूंढ जाए सरऊ, कहूँ कुछ पैसा वैसा बाटे तोरे पास, चल चली जाए यार, तई इकट्ठा पैसा कई के लाख 2 लाख रुपया डबल करा लीन जाए। गया देखे ना, डबल देत है ना? अरे यार, सही देत बा, तई बात एकदम सही कहे रहे। तब तोका कहे तू मनते ही नहीं रहे। हाँ यार, हम सोचे कि यार, ओकर तो हम पहले सोचे यार, सपना उपना देखत है, लेकिन बात एकदम सही यार, जे 500 जाए तो 1000 देता है, 1000 जाए 2000 देता है, कम से कम 2 लाख रुपया ले चला, 4 लाख लेके आवा जाए। आहे तोरे कुछ पैसा कि नहीं? अरे यार, लेकिन 2 लाख आई कहाँ से? हमरे तो यही इतना पैसा ही बचा, हम तो सब कुछ जाए दारू यार, एक से एक ब्रांड मंगाए मंगाए पिए तही, ये इतना बचा है ना, ले ले। अरे यार, तो कतौ व्यवस्था कर, कतौ जुगाड़ है, मिल जाई पैसा। पैसा, एक काम करा ना यार, हाँ। अपन लोग करोड़पति बने का, कैसो बने का है, चंदा मांग ले सबसे, इकट्ठा कइले, आधा अपन लोग रखा जाए, आधा उनका लोग कर दे, लेकिन चंदवा लिए रहे हो जाए। हाँ, हाँ, उनका कह दे कि आधा तोका देब तो दे देंगे। हाँ, चला, आवा, चली जाए। चला। चला, चंदा सबसे मांगत बताई। ए भैया, रुका, रुका, रुका। का बा भैया, बतावा। अरे यार, हम लोग बहुत परेशान हैं, बहुत मजबूरी में भाई, नहीं से चंदा दे देते यार, हमारे लोग काम हो ही जाता, सबसे लगाए। चंदा भाई दिन में कहाँ मिली यार, चंदा तो रात में मिलत। अरे यार भैया, वो वाला चंदा नहीं यार, सूरज चंदा तारा के बात करता। चंदा पैसा। पैसा? हाँ यार, 10,000 हो तो दे देता। 10,000 देब, लेकिन भाई 20,000 लेब। अरे यार, दुगना लेबे। दे ना यार, तुम्हरे पास मशीन नहीं है, 10 के 20 का, जब रतिया भरे में सुबेरे तुम 20 लेते ना। 10 20 तोका दे। आओ, मशीन नहीं है। आओ बा। ले, ठीक है, लेकिन 20 चाहिए। हाँ, 20 देब तोका ना, दे। ठीक है, ले। सब जने ऐसे सहयोग कर जा, सुबेरे रतिया भरे में करोड़पति बन जा, सुबेरे सबका गिन देबे। गिना। अरे यार, ये तो कम है 1000 में। ले पकड़ा। हाँ, ठीक है। 20 चाहिए। ले पकड़ा। ठीक है भैया, तोका देब सुबेरे 20। ठीक, ठीक। जा, चला आओ, चली, आओ। हे साना नाना रतिया बोले, डोले जब पवनवा राम, साना नाना रतिया डोले, बहे जब पवनवा राम, साना नाना रतिया डोले, बहे जब पवनवा राम, भौजी कहि दे भैया से मोर दई देतेन गवनवा राम। का भा भैया? ए भैया, ए। हाँ। तोका कबई से हम सब ढूंढत ही यार। बतावा का काम है? अरे यार, एक बहुत काम फंस गा है यार, तोहरे लगे आई, कुछ सोच समझ के आई, नाही ना करे। बतावा, हमरे लाए होई जौन काम, ओका करब भैया। देखा बा, हम सब बहुत मजबूरी फंसा ही, सब गाँव वाले से चंदा लगाए ही, जेकरे जौन हो सकत है, देत है, मदद करत है, कल वापस कर देबे। अच्छा, अच्छा। हाँ, कितना चाहिए हो, कितना कम है? अरे यार, मिल जाए 1.5 लाख रुपया तो कहूँ के। 1.5 लाख यार हो तो दे देते, कल तोका हम दे देबे। यार, अबहिने हम बैंक से पैसा निकलवाए के आवत ही यार, 1.5 लाख रुपया, लेकिन कल हमका खेत लिखावे का है। तो लिखाया ना, कल लिखाए लिए तो कल तोका दे देबे। तो लेकिन 1.5 लाख का 2 लाख ले। अरे यार भैया, 2 यार ज्यादा मांगत है, 1.70 हम सब दे पाउब भाई। अरे यार भैया, हमका कल जरूरी है, अगर इतना देत हुआ तो ठीक है, नहीं कोनो बात ही नहीं है। अरे यार भैया, बहुत परेशानी में हई। 1.70 तोका दे दे, सुबेरे 7 बजे तोका मिल जाए पैसा, 30,000 तोका ज्यादा देते हैं भैया। पक्का मिल जाए भैया? हाँ, हाँ भैया, सुबेरे पक्का दे दे 1.70 का। हाँ भैया। हाँ, हाँ, दे दे, सुबेरे टन न दे दे यार। चला ठीक है, लिया 1.5 लाख रुपया, लेकिन कल हमका 1.70 मिले चाहिए। 1.5 है ना पूरा? हाँ, पूरा गिन ले। ला, ला। वो गिना उना के समय नहीं ना। ना, ना, तोरे जेबा, हमरे नहीं जेबा। गिन ले। अरे ठीक है भैया, जब तू बैंक से निकलवा के लेके आवा। हाँ, ठीक है, जा, जा, जा। ठीक हमका भैया। कल दे दिया, ठीक है? भैया, 7 बजे तोका पहुँच गई तो। जा। कैसे यार, तू पैसा वैसा धरे यार? नाही, पैसा तो नाही बा। अरे यार, चंदा लगाए, ऐसे तो पूरा गाँव देता है यार, एक के डबल कइ देता है। तू कल एक डबल कइ देबे, जितना देबे, ओके डबल कइ देबे, है कुछ? बस यही 30 रुपया है बस। 30 रुपया में का होई यार? यह गुल्लक फोरे रहे, 30 रुपया है बस। नहीं, ले चला, तुमसे जौने मिले थोड़ बहुत मान चला, लावा दे। बूंद बूंद से घड़ा भरा था। ले आओ। 60 रुपया लेबै। हाँ, हाँ, तू कल ले लिहे। 60 न दे, तोको 50 दे देब कल। 60 लेबै कि 50 लेबै? 50 देब। चला। ठीक है। अरे यार, ई बतावा, 2-2.5 लाख तो इकट्ठा होई गइल, ना भाव होई? हाँ यार, होई गया है 2-2.5 लाख रुपया के। होई गया है ना? हाँ। तू ही पढ़े लिखे है भाई, तई हम कम पढ़े लिखा अरे, है। और उसने कहा कि 2,70,000 हो गया। 2,70,000 हो गया? हाँ। हमका लगा रात भर में अपन लोग करोड़पति बन जावा जाए। हाँ, हाँ, चला, 2.70 दीन जाए, ओकरे बाद फिर बाद में फिर ओकर व्यवस्था के फिर दीन जाए, डबल चला। करावा जाए। चला। ए भैया, ए, पैसा गिरा है यार मजे के। हमार ना देबे। अरे यार, तोहार लगे जेबो फाट रहन का, यही से आगे नहीं का है। आपन लइके पैसा है, भाग जा, हमार पैसा ना देबे। अरे यार, दे इनका, ये पैसा भैया तोहरा भैया, भैया यार, फटा उटा है, ना जेबो, देखा, तुम्हें पैसा गिरा। रखा है, हमार ना है। अरे यार, भैया, तोहरा यार। तोहरे है भैया, रखा है यार, रखा है, हम तो थोड़ी ना तो क्या करब, रखा। ला फिर। हमारा नहीं? हाँ, तोहरे है भैया। ठीक है। का यार, हमका लागत वो हुआ गाड़ी कैसी का है, हमका लागत डबल टिबल, हमका लागत है, का करोड़ देई का यार लागत। हाँ भाई, जेबे में तो हमका पैसा लागत है यार, करोड़पति बन जाओ, बन। हाँ यार, सही है, ना, ना। उनका रात होता ही देखी तो बात। कल बे तू सब ये का करता? गए नहीं का बे यहाँ से? जा अपने घर जा। अरे नाही यार भैया, हम सब यार ओळखत ही तू इनका, हम सब कहे हमरे सब की ईमानदारी कुछ मान ले, हमका लोग के इनाम उनाम दे द्या। कौन इनाम बे? सारे हमार पैसा रहन, सारे भाग जात जात नहीं बिन मारत, सारे तू उल्टी चला भाई नहीं है। उल्टा सारे मारा, सारे ये खड़ा है घंटा भर। अरे यार, मारा सब पैसा फँसाए रहा तोहरे चक्कर में, ई सब भवा है। अरे यार, हम का जानत रहे का, हम सोचे डबल होइ जाई, दुनो जने मौज करा जाई। अब केका कैसे दीन जाई पैसा, केका, बड़ी आफत यह है। गिन गिन दिन गइले बीत हो, पैसा लइके भेष सपनवा। अरे शोभे भैया। हाँ भैया। कहाँ जाता है भाई? अरे यार भैया, मनोजवा का कहा थी पवनवा, दुनो यार काल 1.5 लाख रुपया लेहेन यार हमसे, हमका खेत लिखावे के रहा यार, कहेन हमका दइ दिया, तोहका 1.5 लाख के 1,70,000 देबे, तो वह यार उन्हीं के जात ही यार पैसा माँगे यार। अरे यार, तोहार 1.5 लाख लेन, हमारा भाई 20,000 लेन। चला, चला। अरे यार, तोहरो ले हैं का? हाँ, हाँ, अरे, कहाँ आवा, चला पकड़ा इनका भैया, दुइनों का। हमारा 30 रुपया ले हैं, गुल्लक फोड़ 30 रुपया ले ले हैं। तोहरो? चला, चला। अरे सारे, कहाँ के ये चोर निकल गए यार, आवा चली तो आज बताई इनका। का यार, सब तोहरे लोग यार, घुमा मारा, सब फँसाई यार, पूरा पैसा ऐसा सब कर यार। तुहिन कहा कि बस डबल होत है, टिबल होत है, तोहरे चक्कर में फँस गए पूरा पैसा। अब भाई ओकर तो कहाँ से भरबे, का करबे, कैसे? अरे यार, सबेरे का वादा रहा खेत लिखावे के, पैसा दइ दीन उनका यार, वो दुनो यार पता नहीं कहाँ गायब होइ गए न यार। आज मिल जाए तो उनके बिना गोड़ हाथ हम बूसा करे मानब ना। अरे यार भैया, हम ए भैया, रुक। जात रहे भाई। अरे यार, वाह, हाँ, रुक बे, रुक। रुक, रुक। कब कल सबेरे का वादा करे रहे, हमका कल खेत लिखावे जाए के रहा, और पैसा दे कहे रहे, कब देबे पैसा? दे दे सारे पैसा, नहीं मारब गोड़ हाथ सारे भुआ होइ जाई तोहार। अब कहो, हमरा तो कहे रहे यार डबल करेंगे यार, तोहरे कहे रहे यार, मशीन यहाँ तोहरे डबल करेंगे यार, हमारा पैसा दे दिया, ठीक होई ना, बताए देते तो काम। तुम कहे रहे? हाँ यार, हम कहे रहे ठीक होई ना। कैसे मार 50 रुपया कब देबे यार, हम गुल्लक फोड़ के तोका 30 रुपया दे रहे, कहे 50 रुपया देबे, देहा नहीं। कई जने के लूटे है यार। अरे यार भैया यार, हम लोग बहुत बुरा फँस गा ही भाई यार। पैसवा यार जहाँ डबल करे के रहे, डबल का हमार लोग के बूड़ गवा। अब यार तोसे लोग रिक्वेस्ट है, 6 महीना के यार मोहलत दइ दा, कमाए कैसे कैसे तोहार दइ देब यार। अरे यार, ये पैसा वैसा न दइहें, आवा चली तीनों जने मिल के इनका काना जाए। हाँ, सही कहा। चल आवा चली। अरे यार, रहा जा भैया, कल दइ देब यार। कब दइ देब, कब दइ